अरे पतोहिया, हम सुनेन तू पिज्जा ऑर्डर किहे रहू, कहाँ रहि गा पिज्जा वाला? अरे मम्मी, वह देखे तो बहरवा गए रहेन, पता नाहीं कहाँ रहि गा। फोनवा लगावत ही, हमरे से लगते नाहीं ना। लाओ तो नंबर हमें बताओ, हम मिलाइत है। 22 के 4, 22 के 4, 45। हेलो, पिज्जा वाले बोल रहे हो? हाँ, पिज्जा वाले बोल रहा हूँ। ई बताओ दहिजार के नाती, अबहीं तक पिज्जा लेके आए काहे ना है? देखिए मैम, नम्रता से बात कीजिए। हाँ, लाओ बात कराओ, चाहे जैसे करावे के होए। आप शांति से बात करिए। हम कहे भवानी काटे, चाहे जैसे बात करावे के होए, जल्दी कराओ, हमरे भूख लागी है। देखिए मैम, धीरज से बात करिए। तुमका 100 बार समझाएन भवानी कटऊ, चाहे जे होए, हम केहू का डेराइत ना, हमें वोसे बात करावा। सीधी बात ई है, हमार पिज्जा लेके आवा बस।